और काहे तू इतनी हड़बड़ान हयू? उ ये मारे हड़बड़ान है ना कि जल्दी से चहिया पी लेते हो तो जाए गिलसवा माज धोए के धई देई। एक काम करो, तू चहिया लेके जाओ, हमें चहिया ना पिए के बा। तोरे चलते आपन मुँहा ना जरावे जाइब। नाही नाही, चहिया जरत बा, चहिया फूँक फूँक के पी लेओ। शांति से चहियो ना पिए के मिलते। इनके शांति से चहिया पिए के चक्कर में घरा में अशांति लग जाई। पी लियो, गिलसवा खाली भय कि नाही? तू पिए देबू कि नाही, पहिले ई बताओ। अरे बाप रे बाप, गिलास भर भर के चहिया पिया जात बा। ए अम्मा, ए अम्मा, ए बहिनी, ए बहिनी, तनी यहाँ आओ। काओ अम्मा बहिनी लगाए हउ, कहियो चहिया पियत नाय देखे हउ का? काव कहत है बड़की? ये देखो काव कहत है, चहिया के शरबत की नाई पी जात बा गिलास भर भर के। तो का होई गए गिलास भर भर के पियत है तो? हमार मेहरारू बनाए बा। चहिया तोहार मेहरारू बनाए हन कि चहिया हम बनाए ही? तोहार मेहरारू हमार चहिया चोराए के लेके आए हन। सोए के उठी है देरी से, बनाए हम, नाम गिनावत है आपन। अच्छा, तो यही मारे चहिया पिए के लिए हड़बड़ाए रही है। दूनों के लतियाओ माई, दूनों के। इहे कमवा तो अगवे किए होते तो दूनों पतोहिए आज तोरे मुड़वा बैठ के नचती ना। बहिनी तोहार माई ना हम्मे अगवे लतिया चुकी हैं, इन्हीं के लतियावे के बाकी रहा है। मारो अम्मा मारो, और मारो। अब चहिया फूँक फूँक के पी लो, अब तो कुल पोल पट्टी खुली गए बा।